बेटवा गए हुआ झूठ भी कह के बियाह लइके आए, हमरे 12 बीघा खेत बा, हमरे ई बा, ऊ बाटे। तब इनके विश्वास कइके सीधा मनई देख के बियाह कइ दिहूँ। कहीं चला ये जान लिया कि तोका चूल्हा ना है, गैस पर इस पे खाना बनाए पड़े, हमरे बिजली से वो खाना बने, गैस हमरे बाटे चूल्हा चूल्हा। अब यहाँ आए ये जान लिया चूल्हा बनावत बनावत एकदम हमार ये जान लिया आँख वाँख भैया हम सब खराब होइ जात बा। इतना झूठ बोल के बियाह किहिन कि चला तू हमरे घरे कुछ करे के ना पड़े। हम ये जान लिया खेती मा घरहूँ का, और दुइ दुइ तीन तीन चार चार ठी भैंस राखे है, वहू के जान लिया हमें करे के पड़त बाटे। इतना ही भैया काव करी, ना छोड़े सकत है, ना कहूँ जाए सकत है, इज्जत जोगे खाई। इतना हमार नरक भवा ये घरे कि काव बतावे। एकदम ये जान लिया कि आँख वाँख हमार चूल्हा बारत बारत एकदम ये जान लिया नरक होइ जात बाटे। सब उड़ा रही है गेहड़ी परिवार। आ इतना झूठ बोलिन भैया, आजकल सबही केहू के विश्वास ना किहा, अपने गेद गेदहन के बियाह किहा भैया, तो जाए के घर दुआर देख आए भैया, हम पड़ गए हैं नरक में। हमारी ये जान लिया कुल उ हुअत बाही, काल करत करत ये जान लिया कि एकदम हम उ होइ जात है। अपने नैहरे केतना उ रहन है, हमरे हुआँ कुछ करे ना, खेते पानी तक ना लेके जात है भैया। खेते से भूसा ढोए के लेके आई थी मुंगे पर, वो भूसा ढोए के लेके आई थी। अब कहीं हमरे घरे ये जान लिया कि अब यह चूल्हा बनाई थी, देखत है भैया, यह चूल्हा, अब यह देख ले जा भैया, चूल्हा बा। और एकदम नरक भवा, दिमाग खराब भवा, टाल करत करत। देखत है, पानी बरसत तो हियाँ भरा रहत है एकदम। का करी भैया, ये जान लिया कि कौनो न कौनो खानी है, जान लिया कि जिंदगी बितावे पड़े। काजी कहाँ बैरिया नहीं है चुलबुली, पता नहीं कहाँ गए। का बा भौजी, का करत हो? बाहर तू? हाँ, बाहर से, कहाँ गए रहे? गरम किया लगी। भले गए रही बहिनी, कम से कम कुछ तो हाथ बटा लिए चाहिए। का बा? कुछ तो करा लिए चाहिए। तो तोरे घर वाले झूठ बोल के बियाह किए कि हाँ, हमरे ये हमरे घर वाले ना झूठ बोल के बियाह करे, समझो तोरे। के हमरे खान। एकदम नरक कइ दे, कुछ ना। नरक बहारे ना, हम बहरे बहरे बहारे हैं। बहरे बहरे बहारे हैं, तो जहाँ हम रही, वहाँ बहार लेते, का करी? अच्छा लाला बहार दे। हाला लिया बहार, हमारे ये जान लिया, मुँह बहुत जोर पिरात बा। यक्के जाए कहन तुरंते कुछ के थमाए दे। हाँ, तो बहार लिया, बहार लिया, सबके भौजी रहथिन, यही कहथिन कि ला हम बहिनी बहार ली। तो सबके नंदियो तो रहत ही, जान लिया, साथे साथे लाग रहत ही। तो घरे घरे घर दुआरिया दियत हो। हम कहाँ घर घरे दुआरिया दी? नहीं, एक दरी गुआर ना टिकत। अच्छा, अब बोला ना, अपना बाहर बोल करो। वही तो कर, इतना बटोर दिए। हाँ, ओकर नीचे ऊपर ना बहारा, वैसे लबर लबर वाला काम करत हो। लबर लबर वाला। अंदर में बहार इतना है हम। जैसे तू है ना बोले, वैसे हम ना बहार। अरे तू बहार लिया। वो ओकर नीचे तक, थोड़ा नीचे। लो बहार ले। लबर लबर वाला काम ना सीखो, ना तो ऐसे जाके ससुरो करबो। तख्ता धर दिए थे, सब लेटत हो ओकरा। का करी रतिया के, आई ना बिजली ना उजली, का करी, दिखा कोली उठावा बा, थोड़ी लागत है। खिचड़ी ला दिया, टूट गया बा। हम का करे के लाई? तुम थोड़े ना बहारी। बहारो चाहे ना बहारो। ए भाई, ओ। हम जाई दवाई ले आए, काम वाम के रहू सब बा। आज हमारो खाना वाना बनाए दियो। क्यों ना बनाओ? बना दी बच्ची। अरे ना बनाओ, हमारे खिया अपने खिया बना दी थोड़ी ज्यादा। हाँ, हम जाई दवाई ले आई, हाँ? दवाई ना जाने। अबे, का भैया लेंगे। अरे अबे भैया अइहैं, पी पा के अइहैं तो भैया लेके जइहैं दवाई का।